मने जब से आयो, जब से आयो भैया, तब से इतना काम किहो, इतना काम किहो, पूरा हियाँ एकदम से गंधवाए रही दोनों जनी। साफ सफैया करो, अब पानी देखावे क हो, बल्टी ना लेहे रहो, कैसे देखाई? अब जाबे घरे से बल्टी लइके आइब तब देखाइब, अब कैसे देखाई देब? भैंस वैसे बान्ही है, हियाँ बल्टी बल्टा बा ना रखा। ई घरा भैया, ई घरा ना समझो कि घरा हमार ना हो, हमरा ही घरा है इहो, लेकिन हियाँ बल्टी बल्टा ना हो, हियाँ भूसा कंडी रखी जात है, ऊपरी रखी जात है, के दाना चाउर रखी जात है, ये सब रखी जात है भैया, हियाँ बल्टी बल्टा ना हो, तो कैसे इन्हें पानी पियाई? ये हमरा ही घरा होए भैया बहिनी, लेकिन एमे भूसा कंडी रखा हो, गोइठी गोइठा रखा हो, एमे बल्टी उल्टी ना रहत भैया बहिनी। अब जाई बल्टी घर से लेके आई तो पानी देखाई। ललकी बा भतारकाटी, ओका कुछो ना काम देखा, देखने हिया गए बजाई कराए ले। ऊ वहीं बैठ के मोटकनक लगे बतौनी करती हुए, ओका सिर्फ उहे बतौनी करे कहि दा बस। अक्को दाएं ओके बतौनी करे से मुँह ना पिरात है। काछे का पड़ेला सरीवा बलम तोहरे रजवा हो, काछे का पड़ेला सरीवा बलम तोहरे रजवा हो, तोहरे राज बलमा गोइठा बनायो, तोहरे राज बलमा गोइठा बनायो, ढोई ढोई घर में रखायो बलम तोहरे रजवा हो। काछे का पड़ेला सरियवा बलम तोहरे रजवा। ललकी बाटे भतारकाटी, एका कुछ ना देखात है, एका कौनो काम ना मन कहत है कैले ही। उहे सिर्फ मोटकी के लगे बतियाई के वहीं बैठी रहे, वहीं बतौनी करत रहे, पता न कितना बतौनी दोनों का आवत है। ललका भतारकाटो, ललका भतारकाटो आज आवे त आज बताई थे उनके, अब अइहें जौन मुँहे पे लीपे, तो अब आज उनका सुनाई थे। हे दखिनैया, हम काव करे हौ रे, जौन तैं हम्मे गारी देत हौ? हाँ? काव करे रे दखिनैया, तैं कब से हम्मे गरियावत हौ? तोका हम का करे गरियाई ललका, तोका ना गरियावत है। ये तो कहत है कि ललका है, इनका कौनो काम ना देखात है। दखिनहा भतारकाटो बहिन गरियाऊ है के कहत ही उ ना गरियाए है। बहिन के गरियावत रहा है के भतारकाटी ओटी बनवत रहा? उ तो मजाक करत रहे है ललकी जिज्जी, मजाक करत रहे है। तोके हम ना गरियावत रहे ललकी जिज्जी, ऐसे जात रहे, ऐसे ऐसे बड़बड़ात बड़बड़ात जात रहे। का करी ललकी जिज्जी, अब बड़बड़ाबो न करी। देख लेत हो बहिन लखत हईन, बल्टी ना लेके तुहूँ आऊ, हमहूँ ना लेके आई। हम जाई बल्टी लेके इन्हन को पानी देखाई, कंडा लेके जाई घर में रखी, तो ऐसे बड़बड़ात रहे कि तोके गरियावत ना रहे। आज ललकी, आज ललकी जौन मोटकी ना बाटे, तोर उहे भैंसिया के गोबरा लेके जात रही, हम देखे रहे के चोरी में आ है के, अब भैंसिया के गोबरा एक झोली भरी से लेके चल पड़ी है, एक डलरी भरे रही पूरा। अरे तबे तो आज हम देखे है कि गोबरा हमार ना रहा, हम कहे आज हमार गोबरा का होई गवा, हम सोचे उहे कलुआ के पापा के हो सकत है के टार देहे होइहें तबे ना बाटे। नाही दखिनहा, दखिनहा कहू ना बहिनी, लेकिन हम देखे रहे है के, हमरे लइके जात रही भर के, हम बोलवइया रहे, लेकिन हम कहे का करे बोली, अब कहिया तोसे का मतलब बा, जब एक में रहू तब रहू, अब तो अलगे बिलगे होई गए हऊ, कहवइया तरे बहिन भैंसिया हम रहू है एक ठू, लेकिन फिर बोले ना है। आज अब्बे बताई थे उनके मोटको भतारकाटो के, बे आज उनके हम मोटइया निकारी थे, आज अब उन्हीं से भिड़बे करब हम। लेके जाओ पहले रखाओ तो एका, तो अब्बे बतावत हैं। बहुत गरियावत रहू भतारकाटो, बहुत गरियावत रहू। अब झगड़ा लगाए है। ये भतारकाटो जहाँ रहत ही वहीं हम्मे झगड़ा लगाए रहत ही। वहीं जइहें मोटकी से कहूँ कुछ कहे अइहें, कहूँ केहू से कुछ कहे अइहें, हमार भतार बैठू, हमार कहा ना सुनत, वहू से जात ही भरियावत ही भैया लोगो, वहू से हमार बुराई कहे आवत ही। ई ना, ई दखिनैया भतारकाटी हम्मे हरदम खुनवावत रहत, कहूँ हमरे भतारे से कहे के, कहूँ मोटकी से कहे के, हम्मे हरदम खुनवावत। अब आज पड़ी बाटे, आज पड़ी है भतारकाटो, अब्बे जइहें। का रे दखिनहिया, कंडवा लइके कहाँ जात है? अरे जात है घरे रखे जीजी, घरे रखे, और कहाँ रखे जात है? आजकल इतना चोट्टिन पर गई हैं भतारकाटिन, हमार गोबर उठा लइ जाती हैं। ये तो कंडा हो, ये तो कंडा हो पाथ के रखे, ये उठा के लेके चली गई। भतारकाटिन, आपन पूत भतार खात हैं, हमार कुल गोबर उठाए लइ जात हैं सुबेरे सुबेरे आए के। अब भाई बा भैया लोग, अब देखो आज दखिनहा बहुते कूटी गई हैं, बहुत झगड़ा लगावत हैं दखिनहा भैया, हम ना रही त एक एक गारी देई हैं, एक एक गारी। आज दखिनहा कब्बे पता चले, अब मोटकी से पाला पड़ा बा। केका सुनावत है ओ दखिनहिया, केका सुनावत है के तहार गोबरा उठाए के लेके चला जात है? समय के सुनावत है का, हम्मे देख ले हो। तूके ना सुनावत है जिज्जी, तूके ना सुनावत है, जे हमार लइके गा होए ओके सुनावत है। का के हम तूके सुनाई जिज्जी? त हमही तो सुनावत हो और केका सुनावत हो? आज हमही तो लइके गा रहे है कि हमरे घर लीपे के रहा, फिर गोबर ना रहा है कि हमरे भैंस वैस हई ना त कहाँ गोबर रहे, हमही आए लइके चली गई एक छोट गोबर, त हमही सुनावत हो और केका सुनाइबे? थोड़ी न जानत हो तुहिन लइके गा हो जिज्जी। अरे हम तो सुनावत हो, पता न के लइके चला गवा। हम जानत हो का तुहिन लइके गओ है? नहीं, तही कहत हो हम्मे आज रह गयो, आज तनिका कूटी थे अब्बे। का कूटी थे, रोज तोर गारी निकर गया तो बहुत भतारकाटी, भतारकाटी करत है ना। बे आज रह जाओ, आज तनिका हम कूटब बहुत है। जिज्जी हम तोके ना कहे वहे है, और तू चुपइये रहू। बतावत हूँ दखिनहा, बतावत हूँ, और लेबू, और लेबू दखिनहा, और गारी देबू सुबेरे सुबेरे। जब देखा है हरदम हम्मे गरियावत रहत ही, एकदम नीमर पाई गई, और लेबू, और लेबू। मैं तो मोटका जनतू ना, मोटका का चीज है। अरे मोटकी भैंसिया, हम तनिका ना कहत रहे, जब तनिका ना जानत रहे तो कहत रहे, तनिका जानत रहे, का जानते आ है हम्मे लतियावे। आज के बाद अब मोटकी भैंसिया ना कहबो, अब आज के बाद गारी ना देबो, अब जान लेबो मोटका का है। ए मोटकी भैंसिया, हम तनिका कुछ ना कहे है, उहे वो ललकी कही से ललकी, वो ललकी हमसे बताई से कि एक मोटका लइके तोहार गोबरा गा रही है। का रे ललकी, ते हम्मे देखे रहे है, हम एक छोट गोबरा लइके गए के घर लीपे ताई, ते कैसे एक चिंगली जोड़े है? अरे भैया, आपन जान लइके भागो, भागो आपन जान लइके, ना तब उहे दखिनैया खाल हमरहू होए, हम ये मोटकी से जीत ना पाइब। अरे जिज्जी, हम ना कहे हैं, हम कहे हैं कि का जिज्जी कहीं हमार गोबरा के उठा लइ गवा। हम कहे आज जिज्जी एक छोट लइके गइन है कि कौनो कामे ताई, बस इहे इतना कहे रहो जिज्जी, हो देखे रहो तो कहत रहो गरियावत रही। और रामो राम जिज्जी, हम कुछ ना बोले है जिज्जी, रामो राम कुछ ना कहे रहे जिज्जी। रह जे ललका भतार काटो, तोहरो बताइत है, तोहरो चर्बिया निकाल लेइत है, बहुत जौन खाए खाए मोटान हऊ ना, तोहरो निकारित है। भागो भैया, आपन जीव बचाओ, ना तो मोटकी छोड़े ना केहू का, आज मोटकी भुतान बे।